हे। का हुआ? हियाँ खड़ा होइके काव करत हो? मोबाइल देखी थी। दिन भर खाली मोबाइलिये देखो और कुछ नाहीं। का करी बताओ? गाँव भर में मेहरारू पाटन जात ही, हमहू जाबे। नाहीं तो तुमका पाटन नाहीं जाए का है। काहे? पैसा नाहीं है। तोहरे पैसो रहत है कहियो? ना, हमरे कहियो नाहीं रहत है, तू कमाई के दियत हो? कमाई के दीत है, जब कहूँ जाए कोई पैसवे ना है, पैसवे ना है, ये बतइबो। तब जब नाहीं है तब जाई चोरी करे कि डाका डाले जाई? बताओ, बंदूक लेके कहा तो रोकी, रोडन पे यहाँ सबका, वही पे यहाँ चौराहे पे दिन भर बैठा रहत है, चाय पकौड़ी चलत है, तब पैसवा रहत है तोहरे। अब तू चाय पकौड़ी निहरबो? निहारम नाहीं, लेकिन हमें जाए के पाटन। नाहीं तो हम ना भेज पाई, अपने मन के जाए के तो जाओ। मन का नाहीं, पैसा दियो, हम जाई। जब पैसा नाहीं तब कहाँ चोरी करे जाई रे, समझ में नाहीं आवत है। जाओ, केहू से उधार ले लियो। केउ नाहीं दियत है आजकल उधार पैसा। अरे तुहका तो केउ कुछ दियते ही नाहीं है, गाँव में जैसे रहते नाहीं हो। ना, हम गाँव में नाहीं रहित है, हम गाँव के बहिरे रहित है। गाँव के बहिरे रहित है। गाँव में यहाँ जब रहत रहे तब तुही कोच कोच के कहियो कि गाँव के बहिरे बनवाओ, गाँव में बड़ी झगड़ा लड़ाई होत है। तो वैसे कौन दिक्कत है, मने गाँव में पहचान नाहीं है? तो पहचान कहाँ बचा भाई? पहचान कहाँ बचा? दिमाग खराब करे हो। हमें जाए के पाटन, व्यवस्था करो पैसवा का, ठीक है? जाओ, देखित है। देखित है। व्यवस्था करे का टेंशन रखे हो कि हाँ, पैसा व्यवस्था करे के है? अरे, अब तोहरे व्यवस्था के चक्कर में यहाँ अपन हम जान ना दे दिया भाई, ठीक है? तुम मेला देखे जाओ तो हम व्यवस्था करी। मेला देखे जाओ, कहूँ साल भर में एक बार आवत है। नहीं, हर साल ये होता है, वो साल भर में एक बार आवत है, बतावत है। हे बाबूलाल भाई। का हो खजूर भाई, का हाल? ठीक है, तनी भर यार कुछ मदद करते हो। का हो गवा? 1500 से 2000 रुपया कर्जा दे देते बाबू। तोका रुपया कौन काम लाग गए खजूर भाई? पहली बार यार रुपया मांगे आयो। नाहीं है जेबी में यहाँ भैया। तोहार खर्चा कम होइ गवा? हाँ, हमार खर्चा ना है। हाँ। वो हमार मेहररुआ पाटन जाबे ही ना, तो वो कई जरूरत है। मर्दन कहीं नहीं मिटावत। ई का हो? मेहरारू लोग मिटाए देत ही भैया, मैं ई नाय देखत कि हाँ कवन मेर हमार पोजीशन है, घर के हालत कवन मेर है, शौक सिंगार पूर होए के चाही। वह तो समझावत रहे तो मनते नाही, कहती जाब। यह कला फैलाए रही हमरे। यह कला। तब उन्हें हम छोड़े ना। छोड़ दी हो? छोड़ देन भैया। अब लइबे न करबो ना? नाय लाइब यार, रोज रोज ये बताओ, 2-2, 4-4 हजार का तोका शौक सिंगार चाही, कम साड़ी तोका मने नाय भावत है कि हाँ, भले कह दियो 500 का साड़ी ले लियो ना। हाँ, हमरे नैहरवन कुल हुआ रजवंशी हैं, कुल पहिनत हैं 4-4 हजार का साड़ी। अब 4000 का साड़ी चाही भैया, ओमान पता नहीं काव लाग रहत है भैया, शरीरिया हुस मुना रहत है, शरीरिया हुस मुना रहत है। अब क्या उन्हें ज्ञान बतावे जाए? अभी कह दो पाटन वाटन जाए के भैया मुड़खैली ना करे, ठीक है? पाटन गए, कौनो हुआँ लाभ ना मिले के, माता जी का दर्शन करे के, चाहे जब लेके चला जाए कराए ला। अबहीं बहुत भीड़ है बाबू, अबहीं लेके जाबो, कर कछुए दुनिया भरे। कहेन ना यार, मनते नाही। अब पाटन में तू एक चीज का सोच ले, वो तुझसे 2000 मांगिन ही, 2000 में पाटन से लौटी हैं। काहे ना लौटी है बाप? अब सुनो हमार बात, हम गया ना, हाँ। देख लो टीका सीका लाग है, आए ना लौट कर। वहाँ होत का है, जवन जबरदस्त जबरदस्त झूला लाग है भैया, 150 रुपया टिकट। अच्छा। 150 रुपया टिकट। चढ़ के जाओ है झूलो, और ऊपर ऊपर ऐसे लेके जात है, कहूँ हईतास गए तो हुए कहानी खत्म। ओकरे बाद में यहाँ नवा नवा व्यवस्था आवा भैया, एको साल नाहीं लागत रहा, अब क्यों मान जलपरी आई। जौन मोबाइल पे दिखावत है। हाँ, अब 200 रुपया ओकर टिकट। तब सब देखिहैं, तब बाबू कम से कम 5-6 हजार के खर्चा आई। 5-6 हजार लागी बाबू, तब किडनी फेफड़ा बेच देबो आपन हो। हम्मे सुनो, हम का किहन है, हियाँ से गएन है बाबू, नहायन है, ठीक है, कल हियाँ संझवे के जाना, नहाए धोए, लाइन लगाए देहन, प्रसाद चढ़ायन, ओकरे बाद दर्शन किहन माता जी के, चुपचाप फट दे से बहरे वाला रास्ता काटेन, अब आयन हियाँ। बहरे से और सट दे वहीं भैया एक ठो पान खायन और चलता बने। अरे बाबू, पैसा तू बचाए लेके तब ना देबो। अंदर पैसा हम देख दे दी खदेरू भाई, वो कोई दिक्कत ना है, लेकिन अपने मन से सोचो, हम 2000 तुहका दे दी, 2000 में पार कर ले जे हैं भाई। समझाई थे एक बाजी और का? समझाओ, तुसे ना समझिए तो हम समझाई भाई। तो एक बाजी तू ही समझाई देते, हम तो भाई। एक काम करो। हाँ। तू जाओ समझाई दे बाबू। हम ही समझाई दी। हाँ, तू समझाओ। जब तोहरे समझन ना समझे, हाँ। तब बाद में हम समझाई। हाँ, समझाओ ना, घर बिलाए जाई, ऐसे मन बढ़ जाई भाई। आज मेला जाए कहीं, काल शॉपिंग करे कहीं, ऐसे बड़ा बड़ा महंगा महंगा चीज के फरमाइश करे लगी है, और तू पूर करत जाबो भाई, मजबूरी है भाई, लहर का लगाए देबो तो पूर करे तो एक काम करो, हाँ। हम तोहरे साथे ना चलब, तू अकेले ही जाओ। हम अकेले जाए? हाँ, तू जाओ समझाओ। हाँ। और अब्बे हम बाद में यहाँ आई। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। जाओ समझाओ, देखो का कहा थी। का हाल है भौजाई? ठीक है भैया, हाल चाल आपन बताओ। बढ़िया, एक गोबर पाथत हो? हाँ। अच्छा, ते बा खड़ी हो, एक ठो बात बतवाई। का भवा? हम सुने न पाटन जाबे। हाँ, तो जाबे तो ही। देखो, हमार अगर कहा मानो भौजाई ना, पाटन गए शायद कौनो मतलब ना है। तू के हो बतावे वाला? अरे। कौन मतलब ना है? मतलब से सब जात है कि हुआँ देवी देवता हन, दर्शन करे जात हैं। दर्शन करे जाओ भाई, अबहीं ना जाओ, भीड़ बहुत डेंजर है। वसे कौन दिक्कत है? मनई जात हिन तो भीड़ है, कहूँ केउ हुआँ रहे नाहीं जात है, ठीक है, जाए के है, आवे के है। अपने आदमी के ते भा मजबूरी समझो, रुपया पैसा किल्लत है भाई। मजबूरी समझी? हाँ। उनके हमेशा मजबूरिये रहत तो कहूँ इंसान अइबे जाबे ना करे। यह मेन बात है भाई, मेहरारू लोग कुछ समझा नाहीं चाहत ही, कुछ नाहीं समझत ही मर्दन का दिक्कत। तू का हियाँ हो ज्ञान बाँटे? का आए हो ज्ञान बाँटे? अपने घर के देखो तब दूसरे घर के आओ देखो। हम अपने घर के काव देखी भाई? ऐसा ना हो तो तोहार मेहरारू छोड़ के ना चली गई हुआ। हमार मेहरारू हमें छोड़ के ना आई गई, हम मेहरारू को अपने छोड़ दिहन। अच्छा। ठीक है। वो तो गउँवा भरे में हल्ला हो तो सब जनता है। इतना बड़ा जीभ तोहरे जैसे अब ये शायद निकारे हो, वैसे उनहु जीभ निकरा रहत रहा भाई। जीभ निकरा रहत रहा। हम तो समझावे आए ना कि भाई जैसे देखो मजबूरी समझो, कहियो अकेले लेके चला जइहें, घुमाए टहराए लेइहें दूसरे। ना, अभी मेला है तो मेला में घूमे जाबे, ठीक है? मेन बात मेले वाली है, इतना भीड़ भड़क्कड़ है भाई, हुआँ जाबो, अब ठोकर ठाकर ऐसा लागे कैसे लड़ाई झगड़ा कर चलबो। तो कौन दिक्कत है, मेला में भीड़ रही तो ठोकर लगबे करी, के लड़ाई झगड़ा वहाँ करी? यके मतलब तू ठोकर लगावे जात हो? वाह, दिमाग ना खराब करो बाबूलाल, चला जाओ, ठीक है? दिमाग ना है भौजाई, हमार कहा मानो, कम से कम 4-5 हजार रुपये खर्चा लागी मेले में। चाहे जौन लागे, जाइत हम है, पैसा हमरे आदमी को, तो तोहका कौन दिक्कत है? वह हमें दिक्कत है भाई, तोहार आदमी दूसरे खा आगे ऐसे हाथ फैलावे जाए, वो नीक लागत है तूका? ए, आज उधार देबो तो कल लेबो नाही। हाँ। तो दान करत हो का? हाँ भाई, उधार ले ले, कर्जा ले ले के शौक सिंगार पूर करो आपन, यार वहाँ नहीं तो जाओ। केहू से कम खात पहिरित है? हाँ? केहू से कम खात पहिरित है? अब वका तो तू खात पहिनत ना ही कोई से कम, और कहाँ से आवत है, कवन मेर के लावत है, मर्दन के मजबूरी समझियो। काव समझी, कहूँ मर्द हमार लूल लंगड़ तो ना है कि कमाए ना पावत है, कमात है। अरे, ऐसा कुछ पैसा किल्लत है बस, और काव। तोहार मतलब है आदमी लूल लंगड़ हो जाए भाई, जब रुपया पैसा ऐसे तू मांगा करबो, आदमी जास्ती पर जास्ती कह के काम करी तो का होई? अच्छा जाओ, तू हमार मूड ना खराब करो, मैं पाथे दियो गोबरा, ठीक है? मने तू जाबो? हम जाब। नाहीं मनबो? नाहीं मानब। चलो ठीक है, कौनो बात ना है भाई, हमार फर्ज रहा समझावे को, मेहरारू को हमरे नाव ना लिया करो भाई। तो तू ना आवा करो यहाँ पंचायत बतावे। ठीक है दादा, ना आई बस। हाँ, चला आवत हैं कि ना जाओ, ना जाओ बतावत हैं। कहो। का? तोहका जे समझावे आवे, तोका गरिया कैसे भगाई देबो? ओहो दहिजरा पुतवा बहुत नीक है और तुहू बहुत नीक हौ। ठीक है? का नीक हन रे? हम का कहने तो का? जब पैसा धरे होते तो का करे इतना परेशानी हुआ? जब मौके पैसा ना है, कहेन कि देश परदेश चला जाई, तब तू कहियो, "नाही बापू, रुक जाओ, एक महीना बाद जायो गेहूं कटाई के।" तो अब यही बैठा हन, जब पैसा ना आई है, तब तू का करे भाई? दुनिया के परपंच बतावा करत है कि हम मेला देखे जाब, हम हिया जाब, हम हुआ जाब। जब तोरे पैसवा कहियो ना रहे, तो हम कहूँ जाबे ना करी, तब ठीक है, हम जाइत है अपने नैहरे, हमरे अम्मा कहिहैं कि आओ, हम पैसा दी थे, जाओ। जाओ, नैहरे के बल पर तू कूदत हियो ना, एक दिन पछताबो, जाओ, जाओ। पछताब का? नैहरवे वाले, नैहरवे वाले तुहका बर्बाद किहा है, ठीक है? का बर्बाद किहा है? नैहरवे वाले अगर ठीक होते ना, तो आज ई दिन ना देखे के पड़त। ऐसे आज तू ठीक होते हो ना, तो ई दिन ना देखे के पड़त, ठीक है? जाओ। हाँ, जाओ, बतावत हैं।